बहुत जाड़ा होत बा बहिनी, बहुत जाड़ा। एक तो ई गन्ना क छोलाई और यही जाड़े मार डरावत बिया। यही जाड़े में गन्ना वन्ना छोले जाए के नाय मन कहत, यह जान लिया। लेकिन का करबे हम करी? अब्बे ना जाई गन्ना सन्ना छोले, तो दुई ठी चौवा है, भूखन मर जाए भूखन। केहू परानी हमरे घर में ऐसा नाय है कि जाए गन्ना सन्ना छोलाए लावे, गोरू बछरू का चारा पानी होइ जाए। सब रजाई ओढ़ ओढ़ परा रही है। हमरे गर्ज हुए तो हम जाई छोल के लेके आई, कोई पाती करी। अब्बे दूध माठा खाए क होए तो देखा ना पूछा, एक एक कटोरा दही और एक एक लोटा दूध हजम कई जइहीं, हजम कुल घरे। कोयर पाती करे ताई नानी मर जाती नानी सबके। ललका के गर्जी हुए तो जाए यही जाड़े में मरी मरी कोयर पाती करे। मेरा बहिनी जीव कचाए जात है जीव हमार। 8-10 परानी है बहिनी हमरे घर में। अब्बे दुइये तीन जने चला जाए खेते, न छोले गन्नवा, कम से कम ढोवाए तो लिए बंधाए बंधाए, तब्बो जाना नीक रहे। लेकिन नाही, केहू परानी न जइहे, झाँके न जइहे, छोले के और ढोवावे तो बतिये छोड़ दिया। अब ये देख लिया बहिनी, 9-10 बजे के टेम होत होई, अकेले दुई खलहर गन्ना छोलेन और बांधी बांधी ढोएन, तब आवत हई। देखत तो हा बहिनी, बुढ़ंचा उढ़ंचा हमरे बैठी हैं खाए खाए, घमौनी करे। कुल घरे खाए खाए ही घरे ही नौलिया नहीं। केहू परानी कुछ करे के नाय मन कहत कि कुछ कइ लिए। ये करवा हिरकाई दिए हर से बाहर। देखत है, एक बोझ पैरा लेके आए रहन, उहो नाय कहीं ला फैलाई दी झुराए जाए। चला बहिनी, जाई नहाए वहाए ली दुई लोटा। हाँ, सुबेरे सुबेरे नहाई लेबे, त पनिया गरम गरम रहत है, जाड़ो न लागे। नाही तो इहे जान लिया बहिनी, जैसे तिनची अबियर हुआ थे, नहाए वहाए तो मने नाय कहत। जाई धोतिया उतारी ली, नहाए आई यही लागे नलकवा पे। अबहीं तो हमार देह बारी गए, बारी। ई हमरे धोतिया पे तनी गर्दा कहाँ से आई गए? कौने का आँख फूट के बही गई रही? मारिस कुल धोतिया नास कई दीस हमार। बतावा, छाट धोए के फैलायन संझा के, मारे गर्दा से लथिया उठी बा। अब का नहाई, अब का नहाई पहिरी हम? चमेलिया, ए चमेलिया, चमेलिया, कहाँ मर गए रे? कहाँ अम्मा, कहाँ? का रे चमेलिया, ई हमार धोतिया के लथेरे बारे? अब्बे मारब, तहार मुँह पीछे होइ जाए, हरामजादा। यही रही हूँ, तो देख नहीं पाई हूँ। के के खोपड़ी फाटत रही हमरे कपड़वा में, आए के मर गवाई ही। लथियर पथियर के धई दीस हमार धोतिया। हे अम्मा हे, अम्मा हो। दखिनहा काकी धान ओसावत रही, धान। वही अपने घर में ओसावत रही थी, कुल गर्दवा आवत रहा ही वरिया का। तो उहे कुल गर्दवा हुए पड़ा बा तोहरे धोतिया पे। जब खूब गर्दा उड़त रहा अम्मा, तो हम एक मारा कुल कपड़वा यह देखा, यह कुल बटोर के धई दे है। अब तोहार धोतिया ना झुरा रही, एक मारा ना उतारन है। दखिनहा का और कहूँ जगह ना रही ही, और कहूँ गल्ली ना रही धान ओसावे का। दरवाजा बंद कइके अपने घर में ओसौतिन, कुल गर्दा उनके घर में जात। का करे कि यहिरिया के मुँहा कइके ओसावे लागी थी। मारिन कुल कपड़वा हमार फूँक के धई दीन। रह जाए कि तब आज दखिनहा रही है और कि तब आज हमहिन रहब। ई दखिनहा बहुत हाई मशीन बिया, बहुत। अरे रिगिर के मारा ओसाए बा, रिगिर के मारा। कि जौने इनके घर में कुल गर्दवा जाए और इनके सबका कपड़ा लत्ता नास होइ जाए। रुकी रहे, ई जवन दुनिया भर का होशियार हमरे मोहारे पे किहे हैं, अबहीं हमका जनती नाय। आज दखिनहा छट्ठी के दूध ना याद कराए दिए तो हमार नाव नाय ललका। हमहू बहुत खराब मेहरारू हई। चल भई, दखिनहा हम नीक के खबर लियब आज। ओसाए तो लेबे किहन कुल धनवा। चली अभी हो बोरिया में भर के धई दी। अब की पुरहर धान है गवा बाटे, दुई टाली धान झिनकुआ के बप्पा से कहि के आढ़त पे भेजवाए दियब, और जौन बचे ओका धई दियब खाए के ताई। हाँ, अब की झिनकुआ के बप्पा से कहि दियब कि अब की धान बेच के हमरी ताई झुमका खरीद दिया। हम मंगाई लेबै झुमका धनवा बेचवाए, हम मंगाई लेबै झुमका धनवा बेचवाए। धनवा बेचवाए हो धनवा बेचवाए, हम मंगाई लेबै झुमका धनवा बेचवाए। कहाँ हईन दखिनहा, कहाँ हईन? का ललका जिज्जी, का वा? बहुत जोर से गुस्सा परी है। मारी कुल कपड़ा हमार नास कइके धई दिहू, और तोके पूछती है कि केथुक ताई गुस्सा परी है? केस कपड़ा हो ललका जिज्जी, केस कपड़ा? हम नाय समझत हई। हे दखिनहा, ज्यादा हमसे होशियारी ना झारियो, एका हम बताए दियत हई। तू धान ओसावत ही अपने घर में, तो अतना भारी गेट लगवाए हो, इंडिया गेट, ओका बंद कइले हो तू। गेट खोल के कुल धान ओसाए दिहू और जाए के कुल घर में हमरे भर गवा बा गर्दा। तुहे जानी नाय परात है, ये से तोहरे आँखी में पर्दा पड़ गवा बा। हे लखा ललका जिज्जी, ज्यादा ऐंठियो ना। धान हम अपने घर में ओसावत है, केहू के मूड़े पे नाय। दखिनाहा पूत गाड़ो, धान तू अपने घर मा वसावत हया, तो कुल गर्दवा हमरे घर मा काहे भर दिहू? हे लखा ललका जिज्जी, ज्यादा उल्टा ना बोलियो। जब बयरिया बहे, तो गर्दवा उड़ के जाए ना। का गौवा भर में तंबू तान दी कि जौने केहू घर में गर्दा ना जाए? गौवा भर में सबके तो वसावत ही धान। एक ठो हमही ना वसावत है, सब वसावत है, तो खेते खलिहाने में और फरुआरे में वसावत है। तोहरी की नाय नाय, घर में लाई के अंगन में धान वसावे, जितना गर्दा माटी हुए, उ सबके घर में जाए जाए भरे। तो काव करी, काव करी हम, गर्दा माटी गवा तो? का हम जानबूझ के गर्दा तोहरे घर में कई दिहन? बयरिया मारत रही, उड़त रहा, अपन चला गा होए। कैसे चला गा होए अपने? वही हमरे घर क वरिया पंखवा कई के वसावत रही हो, तब तो गवा है। अन्नासे नाय चला गवा। ए ललका जिज्जी, हम जानत हई दखिनाही, हम जानत हई। तह गिर के मारा, हमरे दुआरे क वारी पंखा कई के वसाए है ते। तब्बे तो कुल गर्दवा हमरे घर में गवा। हे लखा ललका जिज्जी, अन्नासे हमरे ऊपर अपजस न लगायू। ये तो हम बताइ दियत हई। यही के मारे हम अपने घर में वसायन धान। अब थोर बहुत तो गर्दा जाबे करे, का हम बयरिया रोक लियब का? तू वसावत हू त ना गर्दा उड़त, बिना गर्दा उड़े वसाई लियत हू। दखिनाही, हम तोरी की नाय दूसरे के मोहारे क वारी कई के ना वसाई पंखा कि दूसरे के घर में जाए धूर माटी भरे। नहीं, नहीं, तू ऐसे वसाई लियत हू, बिना गर्दा माटी उड़े। तुहू तो वसावत हू, तो उड़ के आवत हमरे घरा में। हम तो ना आई तोहरे घरे ओरहन दिए, बड़ी आए है ओरहन लइके। तोहरी की नाय हम सिधाना लगाए के ना वसाई थी, जस तू सिधाना लगाए के वसाए हा कि कुल गर्दा जाए के हमरे कपड़ा में भर गवा। हम कुछ ना जानी दखिनहा, चल के हमार धोती छांटा। धान वसाए हा और कुल गर्दा जाए के हमरे धोती पे चपका बा। बतावा, खेते से मर के आयन, कहन चली नहाई धोई, गयन देखेन तो कपड़े कुल साना गौंजा बा। हम कुछ जानित नाय दखिनहा, चल के हमार धोती साफ करा तू। कैसा धोती और कैसा लहंगा? हम धोबइन भए हई, तुमका धोबइन देखात हई कि तोहर नौकरानी होई? चली तोहार धोती साया छाटी। कैसे ना छटबू, कैसे ना छटबू दखिनहा पूत गाड़ो? ज्यादा गारी ना दियो, एका हम बताए दियत हई, ललका भतार काटो। गरियाऊ, एक दाई नहीं हजार दाई गरियाऊ, और धोतियो छंटवाऊ तुमसे। धोती ना अब तोहर कुल छांटी दियब। कैसे ना छटबू, कैसे ना छटबू? काहे तू हमरे कपड़ा पे धूर माटी किही हू? हम तोहरे कपड़ा पे धूर माटी नाई किहे हई। सब वसावत है, सबके घरे उड़त है। हम हवा बयारी ना रोकी पाउब। ना रोकी पाउबू? तो चला, चल के हमार धोती साफ करा। ना साफ करब, ना साफ करब। का तू कई लेबू हमार? तो फिर जान लिहू दखिनहा, हमसे बुरा केहू होए ना। अरे जा, जा, बहुत देखेन तोहरे असस। का तू देखे है? का तू अबही देखे है? का इतना गरमाती है? कौनो तुक और न कौनो तान। चली आओ झगड़ा करे हमसे। झगड़ा नाय दखिनहा, अब्बे तुहे तुरबो करब कि तो हमार धोती छांट दिहो। हे ललका जिज्जी, अपनी औकात में रहियो। तोरे और जोरे के तो बात न किहो। तू पहिले ई बतावा, हमार कपड़ा साफ करबू कि ना करबू? ना करब, ना करब। सब वसावत गांव भर मा उसियार हुअत है, केहू हमार घर ना साफ करे आवत, ना हमार केहू कपड़ा साफ करे आवत है, तो हम का करे केहू साफ करे जाई? रह जा दखिनहा, तू ये ना मनबू। बताओ, साफ करबी कि ना साफ करबी? ना साफ करब, ना साफ करब, ना साफ करब। तो फिर ले, ले कुकुरिया, ले, ले। और गर्दन से हमरे कपड़ा पे, और करबू। अरे राम हो, अरे राम हो, अरे दैया रे दैया, ये लड़की ना से हमका मारत बा। ना से मारत है, ना से मारत है। कुल गर्दा हमारे घर में भर दिए है, कपड़ा लत्ता कुल नाश कर दिए हो, तब के कहती है अन्ना से मारत है। ले, ले, अब ले। अरे नहीं, नहीं, अरे नहीं, अरे बाबू। रह जा, तू ज्यादा बढ़ी गई हो झगड़ा करे में। अब बतावा, ललका भतार काटो, और मरबू हमका, और मरबू। ले, ले, ले। अरे बाबू, अरे बाबू, अरे मारे, मारे, अरे मारे। काहे? दूसरे के मारे में बहुत मजा आवत है। अबहीं कहाँ पायू खाए भर का, रुकी रहा। ले, ले, अब ले। ले, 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 ले। बतावा ले, गांव भर में केहू मनई ना आवा का है, केहू घर में गर्दा ना जाती रही। अरे राम हो, अरे राम हो, अरे दैया हो, आह, आह। बतावा, बगले लुटावन काका घर बा, उनके नाई केहू ओरहन लेके आवा। अब ये आए हैं ओरहन लेके, इनके घर में गर्दा भर दे है। लिया, लिया, कुल गर्दा झाड़ दिया थे, लिया, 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 लिया। अरे राम हो, अरे मार माई, ना मार रे दखिनाही, ना मार। काहे? धोतिया छांट दी, छटाई लिया धोतिया। अरे राम हो, नहीं, नहीं, रह दे दखिनाही, रह दे, रह दे धोतिया ची छांटे का। हम छांट लियब, हम छांट लियब, हम जाते छांट लियब। हे काहे? छांट दी, और ले लिया थोड़ी के, ले लिया, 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 लिया। अरे राम हो, अरे दैया हो, अब ना मारू दखिनाही, अब ना आउब ओरहन लेके कहियो। काहे, काहे ना आउब ओरहन लेके, काहे ना आउब ओरहन लेके? जब हुआ तब एक ना एक खुराफात मचाए रहा थू। लिया, लिया, और ले लिया, बहुत तू हमका नीबर पाए है। अरे ना मार, अरे राम हो, अरे दैया रे दैया। अब अब कहियो अरहन लइके ना आउब कि नाही। अरे राम हो, अरे राम हो। वीडियो पूरा पूरा देखे की ताई आप सब दर्शक लोगन के बहुत बहुत धन्यवाद। हाँ दर्शक भैया बहिनी, अगर हमरे चैनल का आप सब्सक्राइब ना करे होइए तो सब्सक्राइब कर ले दइए। एक बात और दर्शक दोस्तों, वीडियो अगर नीक लाग होए तो लाइक और शेयर जरूर करिए। और हाँ दर्शक भैया बहिनी, अगर वीडियो नीक लाग होए तो कमेंट करके जरूर बताइए। तो फिर चला दर्शक दोस्तों, फिर मिला जाए एक नए वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें। इमली और मोटका जिज्जी, तीनों जनी के आप सब जने का प्यार भरा नमस्ते।